जिज्जी हो, आज तो खिचड़ी हुए। इहे कौनो बताए वाली बात हुई? तो बच्चा बच्चन के पता है कि आज खिचड़ी हुए। ई का जिज्जी, बिना कुछ रखे तू बर्तनवा अगिया जलाई दियो? कौनो बर्तन रखले नहीं हो पे। पहले थोड़े ताप ली, जू में जू आई, तब बनाई बनाई। अब वैसे भी तू तो नहाए जात रहे बहिनी, ये का करत है? ए जिज्जी, उहे हम तुझसे कहे आए हैं ना, हमरे बड़ा ठंडी लागत है, हमार नहाए के मन नाई है, हमर कान के हमर तबीयतियो नाई ठीक लागत बा। तो एम्मे इतना सोच विचार करे वाली कौन बात है, वैसे बताई देख रहा तुम्हें। अब अब्बे अम्मा पूछिए तो हम उन्हें कौन जवाब दिए? तू अम्मा के छोड़ा, हाँ, अम्मा के बढ़िया से देख लिए। गाँव में कहिए, खाली जगह खाना बनावे के चाही, ओकर नहाए धोए रहे के चाही, तो हम नहाए धोए हइये हन, तो कुल ला ला दे दियो, हम बैठे बैठे बनाए दीत है। और नहाए ऊपर दोपहर ऊपर के घाम में बढ़िया से हो जाई तब। आए हमार जिज्जी तो कितनी नीक है। हाँ, हाँ, ठीक है, बस, बस, होई है। अब जाइए, कुछ सामान लेके आऊँ, खाना बनाई। ई आजकल के बिटिया पतोहन के भाषा ना एकदम बदली गए बा। जब से ये अंग्रेजी सीख लिए हैं, तब से वो अंग्रेजी बोलिए खाली। का रे अम्मा, के तुम का बोल रही? अरे का बताई, जौन सुबह से मिलत हैं, कुल कहत हैं, "हिप्पी मकर संक्रांति, हिप्पी मकर संक्रांति।" अभी का बोले? अरे अम्मा, देसी कौवन के मराठी बोल नाई समझ में आवाले। ये जो नस खिचड़िया है ना, उहे कहा थी। हम तक नाई सुन रहे हिप्पी मकर संक्रांति। अच्छा, उ सब छोड़ो, खिचड़िया बनाई और का बनाई? और का का बनैबू? खिचड़ी बनाई लियो, सब्जी बनाई लियो। और हाँ, हमारे बेटे को खिचड़िया नाई निक लागत, तो उन्हन खातिर पूड़ी बनाई दियो, ताकि उन्हन के पेटवा भर जाए बढ़िया से। आ ई बताओ, तू तो चुलिया उलिया बार के बैठी हो, छोटका दीदी कहाँ है? अरे, उ गई घरा में बर्तन वर्तन वाला है, हम नहायन और ठंडी लग गई, खातिर बार के हम बैठ गए, और गई आने सामनवा। अरे जिज्जी, हम ई पूछत रहन कि खिचड़िया बनावे खातिर बड़का वाला भदलिया लावे के परी? आ इतना परिवार है तो बड़का भदलिया तो लगबे करी। पर ई बताओ, आज खिचड़ी के हुए, त्योहार के दिन हुए, तो नहायु काहे नहीं? हे सुनो अम्मा, खिचड़ी हुए, त्योहार के दिन हुए, जे खनवा बनावे तेका नहाए के चाही, जरूरी नहीं तो घरा भर नहाए लिए। और हम नहाए हन ना तो हम बनाई थे, और अगर ठंडी लगे तो भी नहीं, नहीं अब्बे नहाए दोपहरे ले। बड़की तो ठीक नाई करत है, हमरे घर के कुल रीत रिवाज बिगाड़ के रख दिए है। हमरे घर खिचड़ी के दिने पूरा पतुए नहाई ले ले। अरे तो अम्मा, हम कब कही कि हम नाई नहाब? अब्बे हम नहाब ना दोपहरवा के। हाँ, हाँ, बिना नहाए धोए खाना बनाई दो, यो नहीं देखो कि माला वाला पहिने बा कि नाही। ठीक है, जाई बनाए खाई है, लाइट लो नहीं, ये पानी गरम कर, ये तो ठंडे पानी में नहाई लेते, चाहे मरब चाहे जियब। रुक छोटकी रुक, कहूँ ना जाना ना, हम नहाए हैं ना, बहुत है। देख ले बड़की, ते हमरे घर के रीति रिवाज बिगाड़ना। अब कवन रीति रिवाज बिगाड़ी थे, मत नहीं हमें बताई दो तो। एक दिन ठंडी में चलना ना तो कुछ हो ही जाई। और तो कहा तू अब दोपहर में नहाई ले, तो काहे पीछे पड़ी हो करे? अब ढेर हमार मुंह ना खुलवाओ, जाने रही हो। का तोहार ना मुंह खुलवाई, का ना खुलवाई, का तू काहे चाहत हो? और नहाए के दिन तोरे बड़ा घाव लग गए, अपना नहाए तोरे ठंडी नाई लग, उनके नहाए तो उनके जूड़ी में आई गई है। ऐसन है तो पहले तू एक महीना से नहीं नहाए, दिवाली से नहीं नहाए, चलो पहले तू नहाओ तभी नहाई। का रे बड़की, ते हमरे ऊपर इतना झूठा इल्जाम लगावत है? कौनो झूठ इल्जाम नहीं लगाई थे, जौन कही तो बतिये एकदम सही बात है। हम रोज देखी रहे, तू जालू खाली हाथ गोड़ धोए लेलू, कपड़ा बदल लेलू, जानी? और वो बड़की सतवंती बनती हो, और एक दिन नहीं नहाए तो का होई के? अच्छा तो ओकर नहाए फिर से गई तो सबको पूरे गाँव भरे बताई देई बतिया। अब बढ़ौती नहीं, बढ़ौती नहीं मन, तू ही पछताबू बादी में। और ऐसन कुछ कहा तो जैसन है नहीं, ठीक है? और हम रोज नहाई ले, जानी? अब करो जो मन का तौन करो, त्योहारे दिन तो सब सुख से नहीं रहे ये। बनाओ जैसे मन करे वैसे बनाओ, नहाओ चाहे ना नहाओ, दोनों जनी ना नहाओ। अब का खड़े खड़े हंसत भली बे, चल गया सामना कुल बनाई खाना। हाँ जिज्जी, अब तो जाई तो लेके अइबे करब कुल।